ठाढ़ी पतोहिया तो बूढ़ा से अरज करई हो। हे सासू आजु मोरे छठिया बरहिया, कवना घरा लीपहु हो। अंगने मा ठाढ़ी पतोहिया तो बूढ़ा से अरज करई हो। हे बूढ़ा आजु मोरे छठिया बरहिया, कवना घरा लीपहु हो। अरे अम्मा, अबहीं नहाई ना, बैठी यहाँ खटिया बिछाई। अरे मोटका, अबहीं ले एक्को सर सामान जुहउबे नाई किहू सब जनी, हम नहाई के पहिले बैठी जाई। लिया ले, अब का जुहावे के बा बूढ़ा, केनुआ के साग लई नहीं आए। हाँ, तो तीन एक चौरा मंगाए है मोटका। अरे हो देखा अम्मा, झिनकुआ के बापस तो कहे रहन तीन एक चौरा लावे का, लाए नाई है का? उ चला गवा कामे पर कि हुआँ तोहरी ताईं तीन एक चाउर लावत बाय। यही तो मारे कही थी कि 2 दिन पहिले से कुल सामान मंगाए के धई ले, लेकिन मोटका तोहार वही निहादी बा, गोइरे आवे बारात तो समधिन के लागे दकाव दकाव। आही रे मोरी मैया, अब काव करी हम? ए बड़की जीजी, टेंशन ना लिया, हम तिन्नी के चाउर मंगाए है 1 किलो। एक काम करा हो बड़की जीजी, तिन्नी के चौरा एक कटोरी ले लिया हमसे, आ एक गड्डी केरमुआ के सगवा हमहू के दे दिया। हम कुल तो जुहाई ले है जीजी, मुला यह केरमुआ के सगवा नाई जुहाई पाए है। अरे काहे ना हो दखिनहा बहिनी, लिया फिर ले लिया एक गड्डी केरमुआ, आ एक कटोरिया तिन्नी एक चौरा हमहू के दे दिया। हाँ, हाँ जीजी, अब तुरंत लेके आवत है। काव कही हो बड़की जीजी, हम तो बड़ी टेंशन ले ले रहन कि अब केरमुआ के सगवा ही ना मिले। मुला जीजी, तू तो हमार कुल टेंशनवा ही दूर कई दिहिउ। अरे दखिनहा बहिनी, टोला पड़ोस में रह के जब एक दूसरे कामे ना आवा जाए तो कवन फायदा? अच्छा ठीक बा जीजी, अब जाई हम केरमुआ के सगवा धई आई घरा, और वैसे तोहरी ताई कटोरिया में चौरा ले आई तिन्निया के। हाँ, हाँ, जा बहिनी, जल्दी लेके आवा, आ तब के दन से नहाए धोए के रेडी हुआ जा। बस जीजी, हम कुल जुहाई ले है, खाली नहाए के कपड़ा पहिरे के बा। हाँ, अबे देखा तैयार हुआ तो हुआ तोहरे सब जनी कवन जूनी हुआ था। 12 बजे तक तोहरे सब जनी के मेकअपवे करे में लागी जाए। हाँ, अरे दखिनही बात तो सही कहती है बूढ़ा। हाँ? अरे आखिर बहिनी वीडियो उडियो बनावा जाए, रील ऊल बने वही, तो मेकअपवा तो करब जरूरी बा ना। अच्छा जा दखिनही झटपट लेके आओ और जल्दी रेडी हो। ठीक बा जीजी, की गयन की हम आयन। अब करे मटकी, अब का होइगा बूढ़ा? होई है गवा कि दहियावा मंगाए है यू? अरे मोरी मैया, दहियावा तो हम केहू खिया कहे नाय है। मटका छाठी भूखी है, न तिन्नी के चाउर मंगाए रही, न दही मंगाए रही, वह खाली केरमुआ का साग खोट के भूखी रही है छठी। अरे अम्मा, वही कलिहा संझवा हमरे ख्याल रहा, मुला जरा जाए बनावे खवावे में से हम भूल गयन कि हमरे एक्को दाएं होशी नाय भवा कि चली जाई ललकी खिया कही आई। अरे जीजी, तू टेंशन ना लिया, तू कहा चाहे ना कहा, हम तोहरी ताई दहियावा जमाए के धरे रहे पहिलवई से। आही रे हमार ललका बहिनी, तोहरे नियन से सखी जकरे रहे वका कवन चिंता। और का हो जीजी? अच्छा हाँ ना लिया हो जीजी, ले जा धई लिया दहियावा। हाँ, हाँ ललका बहिनी, दहियावा तो हम लई लिया थई। मुला ई बतावा, केरमुआ के सगवा लाए है खोट के तलवा महा से? अरे हाँ जीजी, केरमुआ के सगवा तो लागत है। जरा जाए बहिनी, हम तो भुलाइन गयन। अब एक घंटा लागे ताले में जाए में, फिर खोट के लौटब 1 घंटा में, तब तो बड़ी देर होइ जाए। अरे ललका बहिनी, आखिर ये मोटका कहिया कामे आई है? जब तू हमारी ताई दही के जुगाड़ कई के धरे है, तो तू का जाने रही हम तुमका भुलाए जाबे? हम तोहरी ताई सगवा खोटी लाए है ललका बहिनी। आही रे हमार दीदी, तू केतनी नीक है यो। अच्छा ठीक बा ललकी, हने ले जल्दी साग वाग लेके जाओ, झट से जा तैयार हो, नाहीं अबे कुल मेहररुआ चली जाई, अपन सब पीछे रह जाबे। हाँ, हाँ बड़की दीदी, हम तो तैयारे होइ जाब जल्दी से, मुला तुहू तीन चीज जल्दी किहो, नाहीं सबले ज्यादा देर तू ही लगावत हो। हने लिया जीजी दहियावा आपन धरा, अउर लावा हमें दिया केरमुआ लेके जाई हाली से। ठीक बा जीजी, जात है। लिया अम्मा दहियावा के इंतजाम होइगा। लिया जीजी तिन्नी एक चौरा धरा। हाँ, आई गई बहिनी लइके। हाँ जीजी, लाए आयन, मुला हाली हाली तैयार हुआ। टोला का कुल मेहरारू सज बज के तैयार होइ गए हैं। अरे अब्बा देखा इनका मटको का कई महीना लागत है सजई में। ई बुढ़िया भतार काटी त और हमरे पाछे पड़ी रहत है। ए नहीं तो। अरे जीजी, रहाई दिया, आज छठी भूखी है यू। अब हक तू दखिनहा बहिनी, तिउ त्योहार आवत है, त ई बुढ़िया और छठियात है। मारत हमरे जीव का आफत कई दिया था राम अथे। अच्छा, हना जीजी, ले जा जल्दी, तिन्नी चौरा धरा, आ जाई हमहू तैयार होई। हाँ, हाँ, जा दखिनाही, जा, जा, तैयार हो। अजी जिन निकरे लागू तो फोन किहियो, ना हमरे सबका छोड़ के चली जा। अरे, आ मोटका पहिले तैयार होइ जाए तो सबसे पहिले निकर जइहैं। फिर बोली बुढ़िया। जा बहिनी, बूढ़ा का मुँह हुआ कि पनचक्की, बिना बोले तेर के रहाइसी नाई रहती जैसे। अरे होए, जा रे जाए बहिनी जाई, पहिले हम हाली से तैयार होई। अब का थुथुनवा फुला लिहू मोटका, वैसे तोहार सहुरवा बा, नहीं त का करे हम बोलबे करी। अच्छा ठीक बा, अब गलुक्का ना फुलावा, ले जा कुल सामान धरा पूजा वाले घर में। आ ई बताओ मोटकी, मऊहवा कहाँ भियाई के धरे है? मऊहा? कौन मऊहा? का रे मोटकी, एकरे माने मऊहा नहीं तो भियाए है का? अरे महुआवा, दहियावा और तिनिया चौरा, तीनों मिला के प्रसादवा चढ़े ना। अरे हाँ अम्मा, महुआवा तो चढ़बे करे। मोटका, हर साल पूजा थी तब ना इनके ख्याल रहत कि काव काव चढ़ाई जाए, काव काव ना। गजब परे बहिनी, अब की हमार दिमकवा का जानी कहाँ चला गवा। कुल चीजिया भुलाए गए एक लगहिन। अब का होए बतावा मोटका? अब तू कहिया मऊहा भियौबू, कहिया धोबू, अब कब अपना तैयार होबू, कब पूजा पाठ होए? अरे बूढ़ा काहे के भड़कत यह बड़की जिज्जी के ऊपर? ए जिज्जी, तू परेशान ना हुआ, हम महुआ भियाई देहे हई, और वो ढेर के भियाई हई, दुई तीन मनई भर का। तू का लिए खोए तो महुआ ले लिया हमरे मह से। आहि रे हमार चटकीला बहिनी, तू तो जानी रे हमरी ता भगवान बन के उतरी गई। नाही तो बहिनी बुढ़िया बोली सुनाए सुनाए हमार पेट भर दियती आज। अरे अम्मा चिंता ना करा, हम महुआ भियाए है ढेर कुल्ले, अब वही मह से दे दिया दोनों जनी का। अरे चटकीला बहिनी, हम गुस्सा ना हुआ था, मुला हम ही कही थी बहिनी कि पूजा पाठ का सामान पहिले जुहाई लिए के चाही। तो इनके मोटका कुहे दशा रहत है, पूजा के दिन इनके बकरी जरूर हेरात है। हाँ? अच्छा बस करा बूढ़ा, अब हो गए। हाँ, का जरी का सबके सामने हमार बेइज्जती करत हिन हरदम। जब चटकीला बहिनी कहत ही है कि हम महुआ दिया था, तब का मारी एकदम आगी बबूला भई है। बड़की जीजी हो, एक काम कर तू, एक गड्डी है केरमुआ हमहू के दे दे तू। तो एकरे माने चटकीला बहिनी तुहू केरमुआ के साग नाई लाई है? नाही जीजी, हमरे ध्यान से उतरी गवा रहा। हम जानत ही रहन बहिनी कि केहू न केहू जरूर भुलाए जात है। यही के मारा हम ढेर के खोटी लाए है कई गड्डी। लिया फिर चटकीला बहिनी, तू ले लिया एक गड्डी केरमुआ। लावा जीजी, अब कुल पूर होई गवा। राम धे बड़ी टेंशन होई गई जीजी कि अब हम काव करी, इतना टेम के कब जाई केरमुआ खोटे और कब पूजा पाठ करे जाई। अच्छा लिया चटकीला बहिनी, और जा दन से तैयार होई के आवा, चला जाए पोखरा पर का। वही बगिया में कुछ के पेड़ जामा बा मारे कुल्ले, वही चला फर्ची जगह बैठ के पूजा करा जाए सब जनी। काहे जीजी, अब की मंदिरवा में न गऊ, नहीं गऊबू? अरे मंदिरवा में कहाँ कुसे के पेड़ मिले, पहिले चला बगिया में पूजा पाठ कर आवा जाए कुसा के, तब वही लागे आए के मंदिरवा में गावा बजावा जाए। हाँ जीजी हाँ, ऐसे तो हर सलिए हुआ था। तब चटकीलिया भतार काटब, जब कुली जाना थू तो का जनी का तिखार तिखार पूछत ही है। ए नहीं तो, एक तो भूखी पियासी है, वैसे जीव खौरियान बा, ऊपर से ये सब जनी और बोलावत ही। अरे बड़की जीजी, यही जुनिया तोहारी दशा होई गई। अरे नहीं बहिन, बात ही नहीं ना, बोला हम जा तैयार होके आवा। हाँ, हाँ, लावा जीजी, लावा, लावा, जाई। अच्छा अम्मा, अब उठा, जा झटपट तू नहाए के तैयार हुआ। हाँ मटका, हम जात हई, हम तो तैयार होइ जाब हाली से, पहिले तू तैयार हुआ। हाँ बहिनी, आज छठी भूखी है सब जनी, ललही छठी, हमारी माई है वाली छठी ही रहत हिन। अब बिहार साइड में उ वाली छठी पूजा करत हिन सब, जवन 3 दिन के रहत है। मुला बहिनी, ई वाली छठिया खाली एक्के दिन के रहत है, उहउ नीरा जल भूखा रहा जात है। सबेरे से बहिनी नीरा जल रहत ही सब जनी, आ तब के जब पूजा पाठ कइ लिया थिन, त उहे महुआ, दही और तिन्नी का चाउर, यही तीनों चीजी का प्रसाद खात है मनई। आ संझा के यह केरमुआ का साग और तिन्नी का चाउर चुरई के बहिनी एका खात है। त उहे वाला भूखी है बहिनी, उहे वाली छठी है आज हमरे सब। अब बहिनी हमरे परदिया से, यानी कि उत्तर परदिया से मा जतनी मेहरारू लोग हैं, सब जनी ई बरत भूखी रहत हिन। आ जरे जाए बहिनी, बतलात तो ही बतलाती रह जाबे। अब एतना बहुत बताए दिहन, अब जाती हम तैयार हुए। हाँ बहिनी, भिने उठे सूर्य भगवान निकरते रहे तबे पूजा करी जात है। अब वही 4 बजती बा बहिनी, आधा घंटा में तैयार होई के जाई। हे छठी माई जुड़े रखियो ललना हमार, तुहई हम पूजी हो। हे छठी माई जुड़े रखियो ललना हमार, तुहई हम पूजी हो। नहीं चाही धन दौलतिया न सुअना न चंदिया हो। हे छठी मैया दिया तुहू अपन आशीर्वाद की जुड़े रहे ललना हो। हे हे छठी माई दिया मोहे अपन आशीर्वाद की जुड़े रहे ललना हो। बोला छठी माई की जय हो। अरे अम्मा, पूजवा त कई लिहन, अब ई पियरका कपड़वा काव करी? अरे ई पियरका कपड़वा मन कहा यहीं चढ़ाई दिया, अउर मन कहा लई चला केहू के दान कई दिहियो। अब कहो अम्मा, हम तो कहत रहन ऐसे शिव जी के धरे रही, अगली सलिया फिर यहीं पूज लिया। हाँ, तोहरे एक बीता कपड़ा ना जो है खरीदे की ताई, अपना ताई लिए के रहे तो ऑनलाइन मंगाबू, हर महीना 10-12 हजार खर्चा करबू। अउर साल भरे में एक दाई छठी मैया का पूजा आवत है, त एक बीता कपड़ा ना जुहाए तोहरे। आ जरे जाए बहिनी, कौनो बतिया पूछा त ई बुढ़िया भड़क जात है। आ बहिनी, जबले बतइहे न तबले कैसे जानब? आ बहिनी, एक दाई जान जाब त काहे का हम पूछब बार बार? होला ई बुढ़िया समझती ना। अच्छा, कुसम गठिया बांधी सब जनी? हाँ अम्मा, हम बांधत हई। कै गांठी बांधबू? आय? हो देखा, अम्मा, हम तो भुलाइन गए। कै गांठी बांधे के बा? अरे तोहरे सब जनी कुछ ना याद रहत। अबे न हम ना आए होई तब कैसे पूजवा करतू सब जनी? अरे बूढ़ा, तू ना आए होतू तब तो दिमागवा कामे करत हमार। हाँ, तू तो जहाँ रहत हू हुआँ हमार दिमागवा हैंग हो जात है। हाँ? वैसे अम्मा, हम गांठी वांठी मार दे है, टेंशन ना लिया, हम 14 गांठी लगाए दे है। अच्छा हाँ, ध्यान होई गए अम्मा, 14 गांठी मारे के बा। काहे चटकीलिया, तैं कै गांठी मारे? आय? अरे हाँ अम्मा, हमहू चारे गांठी मारत हई। हाँ? अरे बहिनी, एक ठू कही त एक ठू, कुल भतार काटिन एकदम गोबर गड़िया सिया है। बतावा का दिन के इनका कह दी चार गांठी मारे के बा। का रे चटकीलिया, बहिर बहिर होई गए है, कब से कुल मिला कहत है 14 गांठी, 14 गांठी, तब तही का ना सुनात बा। आय, का कहे बूढ़ा? ई चटकीलिया बहिर होई गए का? अरे अम्मा, तू आज जानियो, कऊ महीना से इनका ऐसे सुनात है, तिनकी ऊंचा सुने लागी। हाँ? अच्छा मटका, सब जनी छठियाए त लिहियो, सोहरवा गउबुआ काठू कि नाय? अरे बटुरी, यहाँ सब जनी एकाठू बढ़िया सोहर गावा, छठी मैया के सुनावा। अरे अम्मा, तू ही नाय शुरू करतू। कहवाई छठी मई के नैहर, कहवाई सासुर हो। हे सखी कवने बिरिछ तरे उपजई, सखिन सब पूजई हो। कहवाई छठी मई के नैहर, कहवाई सासुर हो। हे सखी कवने बिरिछ तरे उपजई, सखिन सब पूजई हो। गोकुला मा छठी माई के नैहर, तौ मथुरा मा सासुर हो। गोकुला मा छठी माई के नैहर, मथुरा मा सासुर हो। रामा महुआ के तरे उपजई, सखिन सब पूजई हो। हो रामा महुआ के तरे माई उपजई, सखिन सब पूजई हो। तो सबही बहनी दीदी लोगन का आंचल कार्टून कॉमेडी की पूरी टीम की तरफ से ललही छठी का ढेर सारी शुभकामना। छठी माई की कृपा सबके, आप सबके घर आंगन हमेशा भरा रहे, लड़के बच्चे सुखी रहे। और जौने बहनी दीदी लोगन के लड़के बच्चे ना हुआ है, छठी माई की कृपा से अब की साल उनके जरूर लल्ला हो जाए अंगने में। छठी माई से हमारी है प्रार्थना बा कि जतनी बहनी दीदी लोगन के गोद सूनी बा, सबके गोद अब की हरी भरी हो जाए। छठी माई सबका अरमान अब की पूरा कई दी। अब बहनी दीदी लोग जेके जेके गोद सूनी होए, सब जनी छठी माई के कथा जरूर सुने जात जायु, पूजा जहाँ होत रहे हुआँ जरूर जात जायु। छठी माई से हमार प्रार्थना बा और साथे साथे हमार आशीर्वाद बा। जौने जौने बहुरियन का गोद अबहिं ले सूनी बा, उनके सबके गोदी छठी माई अब की जरूर भर दिए। सबके घर में लल्ला का किलकारी गूंजे। तो चलत है बहनी, फिर मिला जाए अगले वीडियो में। वीडियो नीक लाग होए तो लाइक जरूर करत जायो और चैनल को सब्सक्राइब ना किए होए तो जरूर कर लिया जायो।